हे भोले बाबा, पार्वती मैया, हमार मनोकामना पूरा करो, सदा खुशहाल रही, ऐसे आप सबके सेवा करा करी। पार्वती मैया, भोले बाबा, जितना दर्शक हमार पूरा वीडियो देखत है, उनके सबके पूरा मनोकामना पूरा हुए। हे पार्वती मैया, भोले बाबा, हमरो मनोकामना पूरा करो। फुलगेना से हमार जल्दी से बियाह होइ जाए और चार ठो गेदहरा हमरे दुआरा खेले। हे कल्लू हे, ई भोले बाबा के थाने मजाक नहीं, चलो यहाँ से जाओ। मने भोले बाबा अब तहार अलगटिया होई गे, सभे भोले बाबा से मांगत है, हमहू मांगब। सबके मनोकामना पूरा करत है, हमरो करिहैं। नहीं, नहीं, जाओ, जाओ, यहाँ से जाओ, जाओ, तू कहूँ अलगट्टे मांगो आपन मनोकामना, और यहाँ हमरे सामने बकवास ना करो। ऐसा है फुलगेना, हम जाइत है तहार पूरा वीडियो देख डारब। तो ओसे का होई? अबहीं अपने कहिउ है कि जे तहार पूरा वीडियो देखी, तेकर पूरा मनोकामना पूरा होई। तो अब जाइत है तहार देखब वीडियो, हमार मनोकामना अपने आप पूरा होइ जाई। तै कलुआ ना बहुत चपराहा लड़िका है, जा ऐसे भागते जा, कहूँ अपन अंते खेल कूद, हमें पूजा में ध्यान लगावे दे। ठीक है, तो हम जाई के पूजा में ध्यान लगाई। आय, तै कहिया से रे पूजा में ध्यान लगावे लागे? वो जब से गोबर पाथे निकरे लागी पछुटोला वाली, तब से वो हम देख के मुस्कियात ही। का रे ठाऊ, तू कौने पूजा के बात करत हो? हम शंकर जी के पूजा के बात करी थे, भोले बाबा के। हम डखुराहे के बिटिया के बात करी थे। का रे ठाऊ, जब हम अपने गाँव में देख लिहन कौनो बिटिया के साथ है ना, तो तार हाथ गोड़ तूरी के हाथ में पकड़ाई देब। भैया, जलन बराबर है, समझ जाओ। अच्छा लाओ, प्रसाद उरसाद दियो जाई। तू चलो अब जिगिया पखरब, समय महारानी पूजा करे जाब तो प्रसाद लेके वहर से आई। फुलगेना तू भुलात हयू, अबहीं जब बरगदही गए रहू तो हमें प्रसादवा नाई दे रहू। तोरे माई के दे आए रहन, जानो, पाँच ठो केरा रहा और चार ठो लड्डू रहा, थोड़े बतासा रहा, नारियल रहा, और तोरे अम्मी के दे के आए रहन, और बड़की अम्मा यहाँ दे के आए रहन तोहरे। ओहो, तो तू नहीं का करे दिहू? वो खाई लीन हुई, हम आज तक जानी नहीं पाइन कि हमरे घरे प्रसाद उरसाद आए रहा। जब तू दिना भर गायब रहत हो, तो तू क्या अगोरे? अच्छा, चलो, चलो, आज हम तू ही दिया प्रसाद। ठीक है, फुलगेना भुलायु ना। आजकल रात भर नींद आती नहीं, एक पल के लिए याद जाती नहीं। रात भर नींद नाहीं आवत, खटिया में उड़ुस परा हुई है, खटिया अपन लेके जाओ पोखर में डार दियो, और नाहीं तो निरमा पानी खौलाई के डार दियो, सारा उड़ुस मर जाई, चैन से सोयो रात भर। साला, अन्हरा के आगे रोवे, आपन दीदा खोवे। आय? का कहो, कुछ कहो कल्लू? नाही, भरी पावा, कुछु नाही कहना, अब चली थे अपने घरे। ठीक है, जाओ, ऐसे चकल्लस ना करो, हम पूजा करी थे। देखा तो भैया, अपने दिल का फीलिंग कहो तो ये नहीं चकल्लस लागत है। अरे भैया, ई करैलवा कैसे दिहौ? अरे तब और लिया के रहा, तब ई पहलवा से का करे कटार देख के मुड़े गरुआ, यहीं ले लिया वो चुक्कुल। नाही भैया, सस्त दियत रहा ना, तब वहीं ले लिहन। कै रुपए के दिहिस है? अरे भैया, 50 रुपए के दई दिहिस। हमरे हियाँ तो 25 का है, ठग लीस तुम्हें 25 रुपया। आय, अब तो उनके दहिजरू पुतऊ हियाँ कौनो चीज हम खरीदब नाई। हो लिया दादा, उनके हियाँ कटहर खरीदेन और हमें 50 रुपया में दिहिन हुए। अरे तोहरे सब खरीद के कहाँ सामानवा धरिउ? हे भैया, हम खरीद के वहीं धयान दुकनिये पे हियाँ, के लादे लादे घूमे। का खरीदी उनके हियाँ, वहीं गरुआत रही धयायु। हे भैया, सलजम खरीदेन है 1 किलो। कवन भाव दिहिस? 40 रुपया में भैया। बहुत महंगा दिहिस, लूट लिहिस सार तुहैं। हमरे हियाँ 20 रुपया में है। हे बाबू, तब तो बहुत नीक भय हम नाई खरीदेन उनके हियाँ। एक काम करो भैया ना, हमें पाक कटहर दे दियो एक ठू, और सलजमवा दे दियो 2 किलो। ऐसा है ना, हमरे हियाँ रहत तो, लेकिन वराई गा बहिन, तुरंते वरान है। एक जने आए 5 किलो तौलू आए लिहन, अब एक जने आए वही गौवा पर का लाला रहे, वो कम से कम छह कटहर लेके गई हुई, बड़ा बड़ा बीसन किलो कटहर, पूरा तौलू आए लिहन, तनी गरी मुर्र। दहिजरू पुतऊ, तुहैं भगवती माई लूट के लइके चली जाए, घुरकवा मुँह का तू चला जाओ। जवन तोहरे नाई है, तवन दुनिया के सस्त बेचत हो, जवन तोहरे है ना, पूरे जवार से महंग तू बेचत हो का। हे माता जी, हे अभी तू काहे इतना ऊटपटांग बकत है? हे तुहैं भगवती माई लइके चली जाए, कटहरवा लइके बा, मारा दुई कटहर तोहरे मुँहा पहिया। देखत हो भैया, मेहररुआ कहानी का भड़कती है। समझ गवा गे जिज्जी, समझ गवा गे। ये खाली सबका भड़कावत है। जौन इनके नाई है तौन सस्त देबे करिहैं, जौन इनके है तौन दुनिया में महंग देत है ये। चलो दखिनहा, चलो ललका, यहाँ से चलो, अब इनके यहाँ कौनो सामान नहीं लीन जाई। ये बहुत सबका चूतिया बनावत है। ए भागो जिज्जी, तब किया हुआ है मनावत तो हुआ है। जौन झगड़वा कीसरा मछरिया वाले बजरिया में, हुआ है, हुआ है, कहा ई जा, धारा कपड़ा बदल लिए बस। पहिले ई बताओ, तोहरो सब तो वनही हो जौन मछरिया वाले बजरिया में झगड़वा किए रही हो। डकाई कहाँ से आग लागे जाए, भूल भटक के आई के यही दहिजरा पूते के लगे परौ। हाय रे बपई, हम तो जानत होई तोहरे सब आवत है ना, तो हम दुकनिया बंद करके पहिले कहूँ खसक लिए होई, हमहूँ बहुत कचाई गए ना तोहरे सबसे। आई भागो, तुम्हें देखे तो हमार आँख फूटत है। माता जी, कहे के नाहीं चाही ना, आज तक खरीदू कुछ ना है, 1 रुपया के खाली गारी भर दियो है। दहिजरू पुतऊ, जब तू हमें देखत हो, माता जी कहत हो, हमार उमर माता जी लायक है? पहले आपन उमर देखो, कितना उमर का हो तू, 35, 35 साल का हो। भाई, गलती होइ गई हमसे, तो सबका हम पहले से पहचान नहीं पाए, बहुत बड़ी भूल भाई। चलो जिज्जी, चलो, इनके दहिजरू हियाँ तो कौनो सामान नहीं खरीदे के हमार जिज्जी, चलो, चलो दखिना, चलो यहाँ से चलो। हाय रे मोरी मैया, आज तो हम खनवा लागत है सिकहरो में नहीं धरेन है। कलुआ जो कहूँ आई तो खाई का नीचे में धई के चला जाई, तनिका ओका परवाह रहत नहीं है। हाँ चलो बहिनी चलो, चलो दादा चलो, हमहू या कटहर ले लेना चलो। अबहीं साग सब्जी धरा हुई घरे, ना हुई तो अरुई अरुई बनी जाई, पिछोरवा नहीं खो देन है। अच्छा हे बड़की जिज्जी हे, गरियाओ ना, तहार बिडौआ देख के हमार मेहररुआ ना हमें घना गरियावे लाग। हाँ, हाँ, तो अपने मेहरारू से एकदम भेंटवाई दियो, तो उन्हन सिखाई दी कि गरियाइबा ना करो, मरबो करो। अरे बाप रे, इतना तो भरी पावा।